घर के रोज रोज के खर्चा, रोज रोज के बउआल। हमार तो जीव उबियाइ ग बा सारे। कतो भूड़ भाड़ा परी तब। का बेटवा, काहे बरे? का भवा, का ना होए? एक जने है बैठा है, इनके मोबाइल में रिचार्ज करे का है। अरे तो पढ़त लिखत है, रिचार्ज तो कर। अरे पढ़त लिखत तो हाँ, हम एका जानत ही पढ़त लिखत हाँ। कहाँ से आवे? एक जने पढ़े गा हाँ ससुर, उनका किताब कापी चाही, घर में चीनी, चाय पत्ती, तेल, मसाला चाही। कमाई कितनी बड़ी बात जानते हैं, कि नहीं जानते हैं? बेटवा, करे के तोहिन के पड़े, चाहे यह रिसियाई कइ ल्या और चाहे हंस के कइ ल्या, केहू गाँव देश के करे ना है, करबे तोहिन। कैसे जनवावे के बता बड़ा कमासू तही? कैसे जनवावे? हिसाब से बात किहू हमसे। कौने हिसाब से बात करी? देवरे के हमरे रिचार्ज करा, बेटवा किताब कापी लेवा, आ घरे के सामान ले आवा, सब चुका है। का रे, तोका जनात ना इनकी कितनी बड़ी कमाई बा हमार? यही बरे देवर पढ़ावत है, यही बरे बेटवा पढ़ावत है कि आगे चल के तोहरे मूड़े पर के बोझ कम होए। यही बरे। बेटवा, परिवार में झगड़ा ना कीन जाते, लक्ष्मी की बरकत कम हो जात बेटवा। का लक्ष्मी की बरकत बतावत हो झगड़ा लड़ाई? अबे वह साढ़ू के बिटिया के बियाह परा बा, नेवता कार्ड आए बा, उहो देखै के है। ओका सब हमरे ऊपर छोड़ द्या, ससुरार सढ़ुआन हम देख लेबे। देख त लेबू, जाबू चार जने में नाक कटा के चली अउबू। दुल्हन भैया सही कहत हैं, गुस्सा जिन, रिश्तेदारी में नाक कटिन जाए। कितक नाक कट जाए बाबू, देखे जितना रिश्तेदार हाँ सब बैलगाड़ी पर लाद लाद लेके आवत हैं, देत हैं। बेइज्जती न होए हो? नाही बेटवा, बेइज्जती हुई है चार जने के बीचे में। इनके सहूरे से? बेइज्जती कुछ न होए बाबू। पहले परिवार तब रिश्तेदार। ये परिवार बना रहे तो रिश्तेदारो काम देइहैं, ना केहू कामे नहीं है। अच्छा भौजी, हम जाते हैं, यहाँ हमका कॉलेज जाए का। जा भैया। ठीक है, अब आज से नेवता तुहिन करबू। गुस्सा जिन बेटवा, प्रधानमंत्री वाला 2000 रुपया आए बाटे, ले ले, वही से आपन खर्चा पानी चलावा। नाहीं बाबू, हमका तोहार एको पैसा ना चाही, तू आपे रखे रहा तो ओका दवाई दरमते काम दे। ओका हम जानत ही, पाँच किस्त आए बा, अबे तक एको निकारे ना आया तू। दुल्हन गुस्सा जिन, मरे के बाद हम एको लाइन न जाबे, सब सिरजा रहे तोहरे सबके आई। पैसवा तो हमरे सबके आ, एक तो सहिए कहत है बाबू, लेकिन डर तो हमका इनके लागत ही रहत है, धमकी देत रहत हैं कि बूड़ जा, बहरा जा, मर जाबे, जहर खाई लेबे, बीपी अपन हाई करत रहत हैं। दुल्हन, भैया कुछ कहा जिन, हम जाते ही 10,000 रुपया लेके आवत ही। बाबू तोका कतौ जाए के नाहीं ने, इनके जहाँ से मन कहे हुआँ से लेके अइहैं पैसा, चाहे कर्जा ले आवे, चाहे जौन करें, तोका नहीं जाए के है। घरे खर्चा है चलावत हाँ, ओके जिम्मेदार है यहाँ, तू ना यहाँ। दुल्हन, घर में जो पैसा है ना, तो भैया कौनो जरूरत ना है कर्जा काढ़े के, हम जाते ही लेके आवे। देखे, एका कहत हैं तेरिया चरित्र। 5 महीना से बाबू पैसा के पीछे पड़ा रहा न, एको पैसा ना पाया न। बहुत हरामी बुढ़वा बा। लेकिन बहुत कलाकार। देखिया, कैसे दिमाग से निकाले। तोका पाए के तो हम धन्य होई गए, एका जान। अरे, हमका तो पाए के अच्छे अच्छे धन्य हो जाते, पाए का। आ लग जाए जुआ। हाँ, हाँ, हमरे बहिनी के बिटिया के जौन बियाह परा बा ना, नेवता एक नंबर के होए के चाही। बाबू लेके आवत हाँ पैसा। तो जानता है कि चक्रव्यूह रचना के हो। हाँ। दिमाग आ बस। चला ठीक है। हाँ।